कुछ? केस गुर्रात है रे आए? अरे सीधे मुँहे नाहीं पूछ सकत है? ए बूढ़ा, सीधे मुँहे पूछित है, टेढ़े मुँहे पूछित है का? का बनाई खनवा, बतइबू कुछ? बनाए नाहीं लेती जौन मन हुए, जौन बनावे का हुए, हमसे का पूछत है झूठे? अम्मा, अम्मा रे। का हुए बेटवा? आओ, आओ हमार छोटका बेटवा, आओ बैठो। का देवर राजा, तुमका नाहीं कुछ करे का चाही? तोहार भैया दिन भर घामे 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 छाहे, दिन भर खेते में लागी रहत है, लपटियान रहत है, आ तू ऐसी वैसी मौज उड़ावत है, घूमत है गाँव भरे मा। ई नाहीं कि जाए के भैया के साथे हाथ बटाई लियो, कुछ कराए धराए लियो। ए पतोहिया, हे बोलिस ना हमरे बेटवा का कुछ। जब हमार बड़का बेटवा नाहीं बोलत है, पढ़ावत है, लिखावत है, ओकरे पढ़े के उमर है भैया, का हाथ बटाई लिए जाए के खेते मा? देखो अम्मा, हम भौजी से कुछ कहित नाहीं, बोलित नाहीं, फालतू में हमसे कहि दियो ना बोला करे बिना मतलब। अरे तू बैठो चुप्पे भैया, एका बोले दियो पगली कहिया, फड़फड़ाए दियो झूठे। चढ़ाई लियो बूढ़ा, चढ़ाई लियो खोपड़िया पे, बैठाई लियो मूड़े पे, एक दिन मजा दे देई। चढ़ाई लियो छोटका बेटवा का। बड़के बेटवा का बताओ, घामे घामे काम चाही, दिनों रात वे करा करत हइन, और ये आराम से मजे से ऐश कर रहे हैं। ए भौजी हे, एक बात बताई, हम कोनो ऐश ओस नाहीं करत हन, हम पढ़ाई करत हन, पढ़ाई, इंजीनियरिंग से तैयारी करत हन, इंजीनियर बने खातिर। फालतू में हियाँ बोलत बाटी हमें, हमका खेती बाड़ी नाहीं करे का है, हम बनी जाबे, नौकरी चाकरी पाई जाबे ना, तो आपन घर सुधरी जाई, सुधरी। का हुए रे मोटकी आए, खेते में हुआ नाहीं आए सकत है, पानी दाना खाना लेके नाहीं आए सकत है? अरे अइबे करी तब्बे, घर के काम कम थोड़े है। हियाँ रहा भैंसियन का देखो, वही से नहीं छुट्टी मिलत हमें। अबे हम टाइम पे पहुँच जाब खेते तुम्हें खाना दिए। देवर राजा पूरे गाँव में घूमत हईन, इन्हीं से कह दिया करो हेल्प करवाए लिए कि घर से रोटी पानी दाना लेके दे आवे भैया का अपने। ई मोटकी पतोहिया का हमार छोटका बेटवा खटकत है अखिया मा, भाई भाई मा फूट डरवावा चाहत हईन। अरे मोटकी, का हुए तोहार आए? जब देखो तब, जब देखो तब तू हमरे छोटका भैया का कहा करत है हुआ? उ पढ़त है, लिखत है, ओका फालतू फर्जी काम ना बतावा करो। उ पढ़ लिख कर कुछ न कुछ बनिन जाई, इंजीनियर, डॉक्टर, तो अपने घर के नाव रोशन करी, नाव। ओका हम पढ़ाइत हन, फालतू के बात बतकही ना करा करो ओसे, जानियो। हाँ, हाँ, चढ़ाए रहो सब जने, खोपड़िया पे बैठाए रहो, चढ़ाए रहो, एक ना एक दिन सबका पता चली। ए छोटकू, तू अपने भौजी के बात का लइके ना जौन है परेशान ना हो, ओका हम समझाए लेबे। ओकर तो आदत है पकड़ पकड़ करे के। जौन तुमका पढ़े लिखे का हुए, जौन आपन कापी किताब के पैसा कौड़ी लागे, आपन फीस फास के पैसा लागे, तौन मांग लिया करो। अबहीं तोहार भैया हईन, भैया तुका पढ़इहें लिखइहें, तू आराम से पढ़ो लिखो, नौकरी करो, नौकरी की तैयारी करो बस। ठीक है भैया, जैस तू कहो। ई घर में जब से हम गोड़ धरेन, मजाल है कि एक्को सुख भोगे होई। रातों दिन जितना कमात है, वे भाई का घुसेड़ दियत है। का जनी का करत है, कहाँ का उड़ावत है, हमरे तो कुछ समझिन में नहीं आवत है। केहू का कुछ देखातो नहीं है, ना बूढ़ा का कुछ देखाए, ना हमरे मर्दे का कुछ देखाए। का बताई भला, दिन भर पूरे गाँव में घुमल्ली मारत है और कहिए कि उ तो पढ़त है, ओका कुछ कहा ना करे का। इतना सर पर चढ़ाए हैं, अपना खेती बाड़ी करत हैं, बाहर जौन है मेहनत मजदूरी करत हैं। ई नाही कि छोटके भाई का कुछ कहि दिए कि वो खेते बाड़ी में हेल्प कराए लिए, हाथ बंटवाए लिए, कोनो काम करवाए लिए। इतना सर पर चढ़ाए के बैठाए हैं ना कि बाद में सब भोगिहैं। अरे बन गे हुए मोटकी तो लाए के निकाल के दे खनवा। लावत है, लावत है। सबसे ज्यादा कमी तो हमरे मर्दे मा है। का जनी का करत है, अबहीं तक देखाए नाही पड़ी मोटकी। इतनी देर होइ गई, 1 घंटा से अगोरत हई। ये बनावत हईन कि का करत हईन, कुछ समझ में नाही आवत है हमरे। का करे का है भैया, खनवे तो बनावे का है। अरे जब वे खाना बनावे बैठत हईन ना, तो का जनी कितना घंटा लगावत हईन, वही लुसुर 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 पता नहीं का करत हईन। अरे रहि जा तनी, आवत हई, चोकरत है यही मा, हाँ? का रे मोटकी, तोहरे एक बात समझ में नाही आवत है। एक तो खेते नाही आयु लइके खाना, ऊपर से यहाँ 1 घंटा लगाए दियु खाना बनावे मा, और बनावत बनावत बनइबो भयु तो खाली दाल भात, रोटी नाही तुमसे सपरत बनावे का? दाल भात हुरे का हुए तो हुर लियो, और ज्यादा नौटंकी ना आवे। हमहू घर के काम धंधा करित रहन, बैठी नाही रहन, हम कोनो हियाँ ओली के सोइत नाही रहन, समझ्यो? अब बहिनी हरे हमरे बारे में कुछ सोचेउ ना, का करी मोटकी है, तनी डराए का पड़त है। हाँ, नाही तो चढ़ बैठत है भैया बहिनी मोरे ना, तो हम दूबर पातर हन, हम डराए जात हन ऐसे। अच्छा चलो ठीक है, जाओ पानी लइके आओ लोटवा मा, हम खाइत हन खाना। आजकल इंस्टाग्राम पे बहुत अच्छी अच्छी रीलें वायरल हो रही है। पढ़ाई लिखाई तो कुछ सपरत नाही, हमरे समझिन में नाही आवत है कुछ। जे बार भैया से पैसा कौड़ी लीत हन, उड़ाए खाए डालित हन, पढ़ाई में तो मन लागत नाही है हमार, तो का करी? सोचित हन इंस्टाग्राम पे रीले उल बनावा करी, लेकिन भैया के हमरे सपना है कि कुछ इंजीनियर, डॉक्टर, मास्टर बनी। ला इंस्टाग्राम पर रील बनावा करी, भैया का का पता चले। बनाए बनाए दियो, केहू के मुँहे में स्वादे नाही होते। केहू कहे रोटी नाही बनायु, सब्जी नाही बनायु, हियाँ करत करत पानी ले आओ हाली से मोटकी, गटइया मा अटकत है भात दाल, ली लेहन जल्दी से। लियो ढकेल लियो पानी, उठ के पी नाहीं सकते, जाए के लइके पी जाए। भैया हो, ए भैया, एक बात कहे का रहा। बोल रे छोटका, का बात कहे का रहा? अब काव ये मंगोइया है, रोजे तो पैसा उड़ावत है मांगी मांगी, देखी भला सुनी तो का कहत है। ए भैया, हमका 10,000 रुपया चाही, काल रेलवे के फारम भरे का है भैया हो। अच्छा अच्छा, 10,000 रुपया चाही। हेलो, लइ लियो 10,000 रुपया। अम्मा का दिहे हैं पिछली बार जब गेहूं धान बेचा गए रहा तो। दइ दिहु अम्मा, काल फारम भरि आई। हाँ, लइ लिहो बेटवा, हमरे लगे धरा है। अरे ए अम्मा, 10,000 में थोड़े होई जाई, खर्चा किराया पानी तो लागे। एतनी दूर जाए का है बरेली फारम भरे, 2000 और दइ दिहु, 12,000 कुल लागे कम से कम। ऐसन कौन फारम होई गए कि 10,000 रुपया खाली फारम भरे में लागत है? ए भैया देवर, काहे उल्लू बनावत हो घरा भरे का, बेवकूफ बनावत हो? हमरो भाई पढ़े लिखे हैं, सब एमबीबीएस पास हैं, नौकरी चाकरी करत हमार भाई भतीज। हम तो कब्बो नहीं सुनेन कि 10,000 रुपया फारम भरे में लागत है। ए मोटकी, काहे तू बार बार हमरे भाई लोगन के बीच में कूदत है, फूट डलवावत है? भाई हमार मांगत है तो दई देबे, नौकरी चाकरी के सवाल है, ओका पढ़े लिखे का है, तुहका काहे इतना चूना काटत है? ज्यादा बोलो ना, चुप्पे चाप बैठा रहो, नहीं तो अब्बे हम बतइबे करबे तुमका ढंग से। भाई भाई करत रहत हो ना, भाई भाई जौन करत हो, वो हमार छोट देवर हुए, देवर जाने हो, फालतू फिजूल खर्ची काहे करत है? धान गेहूं बेच बेच के ऐसा ना आवत है पैसा कौड़ी है, इतना मेहनत करत है तू, घामे घामे फरुआ लिए जुटा रहत हो, बेल लिए जुटा रहत हो, खेते में कौन मेड़ करत हो, जोता में पवक करत हो, घामे छाहे में, मई जून के इतनी तड़कती गर्मी में हमें नहीं दिक्कत होत है? और ये लइ जाए, लइ जाए के एक झटके में यार दोस्तों के साथे उड़ा दिया थे। गांव के मनई से चाहे जैसे पूछ लियो तू, 10,000 रुपया फारम भरे में लागत है कहूँ? अरे पूछो ना केहू से तो तुहका पता चले। ई बोलिस मोटकी टपर टपर, जब देखो तब एका एतराज रहत है। कब्बो हमार बेटवा फीस फास के पैसा मांग लीस ना, तो इन्हें जरूर एतराज होई जात है, इनके मूड़ जरूर पिराए लागत है। ए भैया, तू लियो पैसा, जाओ फारम भर के आओ, केहू के सुनी ना जाए। ठीक है भैया, हम तो भौजी से कब्बो कुछ कहते नहीं, बिना मतलब के भौजी परेशान हुआ करत हैं हमरे पीछे। खोपड़िया पे चढ़ा लियो सब जने, खोपड़िया पे। एक दिन बहुत अच्छे से पछताबो, इतना अच्छे से पछताबो ना कि तोरे सबका केहू से बतावत नहीं बनिया। कुछ जौन जांच पड़ताल नहीं करत है, जे दाई 10,000 मांगे चाहे 5,000 मांगे आए, देवरे के पीछे पगलाए गए हो तोहरे दोनों जने महतारी बेटवा। हाँ, पगलाए गए हो। एक एक मेहनत मजदूरी कई के तू पैसा जोड़ डालत है, भैया के पीछे ऐसन उड़ावत है, ऐसन उड़ावत है कि पूछो ना। अच्छा, तू हियाँ से निकलत है कि नाही मोटकी? तू जाओ, जा अपन काम धंधा करो, जा, फालतू के हियाँ खड़ी ना रहो। कमाई थन हम, मेहनत मजदूरी हम करी, घामे छाहे कुल चीज हम करी थन, तुहका इतना दिक्कत नाही होए का चाही। जाओ घर में चौका बर्तन करो जाई के, जौन तोहर काम है, फालतू के बीचे में बोलो ना हमरे सबके। अरे हम तो जाबे करब, लेकिन जौने दिन तोहरे सबका सच्चाई पता चल जाई ना, देवर कहाँ उड़ावत है पैसा कौड़ी, वही दिन, वही दिन सोचबो कि हाँ मोटकी सही कहत रही। ए अम्मा, हमहू जाई कोनो मेर काम बूत के आई, और भैया का काल पैसा कौड़ी दे दिहू 10,000 रुपया, ठीक है? अरे ठीक है भैया, अगर तू ना देते हो ना सहयोग करते हो ना, तो हम चाहे जहाँ से दीत अपने बेटवा का पढ़ावे लिखावे खातिर। हाँ, और तू भाई है, भाई के जिम्मेदारी उठाए के रखे है, वो तो अच्छी बात है, नहीं तो हमार जिम्मेदारी तो है ही है। अरे तो अम्मा, टेंशन काहे करत हो फालतू मा? वो तो मोटकी है, ओकर तो आदत है पकड़ पकड़ करे का, ओकरे बात पे ध्यान ना दियो, ओका कहे दियो जौन कहे का है। हाँ, फालतू मा टेंशन ना लियो। मेहरारू के जिम्मेदारी बहुत बेकार होत है, घरहू में करो, बहरो करो, तब कोनो नाव निहोरा नहीं, कोनो एहसान नहीं होत है, चाहे जितना मेहरारू कह डाले। और अगर कुछ कहे तो घर के मनई यह समझत हन कि मेहरारू घर में फूट करवावत है, लेकिन जौन है तो हम सही कही थन, एकदम सत्य कही थन, लेकिन कहाँ समझ में आवे केहू के कुछ। सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निकल गए हो। सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निकल गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने हो, पापा लुभाने, पापा लुभाने हो, पापा लुभाने। देखे नाही घर और घराना, बलम आवारा निकल गए हो। देखे नाही घर और घराना, बलम आवारा निकल गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकल गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निकल गए हो। चली देखी, चली आज, आज ले जइहें पैसा 10,000 रुपया मांग के, उड़ा दिहें एक्के झटका में अब्बे। हमका बहुत दुख तकलीफ होत है, लेकिन हमार मर्दा समझ नाही पावत है। का करी हम? हमका ऐसे वैसे पता लाग है कि देवरो पढ़त लिखत नाही है, ऐसी वैसी बंक मार मार के ऐसी वैसी बैठा करत है, कॉलेज फॉलेज नाही जात है, हियाँ से खाली जइहें और हुआँ उड़ा करत। ए सपना, लियो 10,000 रुपया के तुहका काम रहा ना, तोहरे अम्मा के तबीयत खराब है, लियो हम लइके आएन, चुपचाप लइ लियो, भैया से बहाना लगाई के कैसो हम मांग के लइके आए बाटेन, समझियो? चुपचाप एका लइ लियो, लइके धइ लियो, केहू का बताओ ना, हमरे घर मा पता नाहीं चले का चाही केहू का। भैया से काव कहेन है कि आर्मी के हमका फार्म भरे का है, भैया 10,000 रुपया दइ दियो, तो लइके आएन है हम मांग के, ठीक है? अरे यार, तू तो हमार गर्लफ्रेंड हो, डार्लिंग हो, हम सहयोग नाहीं करबे तो के करी तोहार? चुपचाप एका लइ लियो, लइके धइ लियो, केहू का बतावा ना, हमरे घर मा पता नाहीं चले का चाही केहू का। भैया से काव कहेन है कि आर्मी के हमका फार्म भरे का है भैया, 10,000 रुपया दइ दियो, तो लइके आएन हम मांग के, ठीक है? अरे यार, तू तो हमार गर्लफ्रेंड हो, डार्लिंग हो, हम सहयोग नाहीं करबे तो के करी तोहार? अरे बाप रे बाप, जौन सोचित रहेन एकदम सही निकला हमार सोच। चलो ठीक है, हम ये सोचत रहेन, यही खातिर तो तुमसे मांगेन है। हम कहेन चलो तू इतना सहयोग करत हो हमार, जब जब पैसा मांगित हन दियत हो, जौन है कि तू। बताओ भला, हम रोज रोज बूढ़ा से कहित हन, रोज रोज अपने मर्दे से कहित हन, वह सबके समझ में नाहीं आवत है हमार बतिया। अब हमका प्रूफ देखावे का पड़ी। अबहीं यही लगते, अब हम एक काम करी, फोन लगाए के बुलाए लेई सबका, देखाई तो आए के भला अपने आँखी से देखे तो अपने भैया के करम करतूत। बताओ भला, खाए के ठिकाना नाहीं है हमरे घर मा, और जौन मेहनत मजदूरी कई के पैसा इकट्ठा कीन जात है, ई लौंडियाबाजी में उड़ावत है। बताओ भला, पेपर है, आजी है, आजू है, कही कही के, कही कही के कुल मांग ले जात है। अच्छा चलो डार्लिंग, तू चली जाओ जल्दी से, अपने मम्मी वम्मी के इलाज उलाज कराओ जाए के, नाहीं तो बहुत देर होए तो फिर बवाले होइ जाए। Hello, hello. Hello, hello, जब फोनवा लगाई मोटकी तो बोलतिउ काहे नाहीं? कौन काम है बताओ जल्दी से। अरे कहाँ हयो, जल्दी से हियाँ आओ, इनके बगिया में सपना के, जल्दी फटाफट आओ भाग के, तुमका कुछ देखावे का है। अरे हम खेते का मयान काम करीत हन, तू काहे हियाँ फर्जी काम करत हयू, हमें परेशान करत हयू? अरे खेत ओत का ना मयाओ, बाद में मयायो, बूढ़ा का साथे बुलाई के लइके आओ सपना के बगिया में, जल्दी से आओ, तुमका कुछ हम इम्पोर्टेंट देखाए का है, फटाफट आओ, तनको भर देर ना किहो, तब्बे अखिया खुली तोरे सबके। अच्छा अच्छा ठीक है, रही जाओ, हम आइत हन 2 मिनट मा। आज तो हम प्रूफ कई के रहब, ज्यादा परेशान ना हो, अब्बे अउते होइहें तोहर भैया। अच्छा ठीक है जानू, हमका जाए दियो। और जौन है कि हमार अम्मा हमार रास्ता अगोरत होई, हम कही के आए हैं अपने अम्मा से कि हम पैसा का व्यवस्था करे जाइत हन। ठीक है, अब जाओ और हाली से जल्दी से मिले आयु, ठीक है? अरे का जनी कहाँ रहि गए, हाली से आए जाते तो ठीक रहा, नाहीं तो फिर चली जाई बिटिया तो कुछ देखाई न मिले हमें, हम प्रूफ कैसे कई पाइब? आइ गयो, देख लियो अपने आँखी से, ई हाल है। 10,000 के जौन गड्डी दीन गए रहा ना घर में से, ई देखो यहाँ लौंडियागिरी करत हैं। और हाँ बूढ़ा, तू देख लियो अपने अखिया से, का जौन मार नर्रात रह्यू ना, चोकरत रह्यू ना, देखो। का हुए छोटकू, ई का कुल करत है तू, आय? अरे भैया, तुम सब जनी अम्मा हरे, तोहरे सब जनी हियाँ कैसे? ए भैया, बेटवा जौन सवाल पूछत है तोहार बड़का भैया, ऊ बताओ तो तनी, ई पैसा वैसा जौन 10,000 रुपया अबहीं लइके आयो है, ई बिटिया का दियत है? हाँ, ई माजरा का है? कुछ समझ में आइस नाहीं हमरे। तू तो कहे रहे हो हमका फार्म भरे का है स्कूल के। बताइ दियो छोटकू, नाहीं तो भैया तुका लफड़ियाए लगब यही जूता से। बताओ भला, तोहरा नजर से अपने मोटकी का हम डांटित रहन रोज, रोजे ये बतावत रहन हमसे, रोजे हम चिल्लाई डांटी, दुनियादारी इनका हम सुनाई, और तू यहाँ लौंडियाबाजी करत हो। एक एक मजदूरी मेहनत कइके कमाए कमाए के हम घामे छाहे मारा जाइत रहन खेती किसानी कई कई के, और तू यहाँ बताओ 10,000 रुपया लौंडिया का दियत रहो। ए भैया, हमका माफ कइ दियो, हमें नाहीं चाही 10,000 रुपया, हमका माफ कइ दियो। हे भैया, जौन तू अब कहबो, तौन हम करबे, साथे साथे घर के कुल काम काज करबे, और आज के बाद हमहू कमाबे और घर के ध्यान दियब कुल। हाँ भैया, हमका माफ कइ दियो, बस हम बहुत गलती करे हैं। भौजी जौन जौन बतावत रहिन, बिल्कुल सही बतावत रहिन। हाँ, हम कहूँ पढ़ाई लिखाई नाहीं करित रहेन, कहूँ नाहीं, कॉलेज नाहीं जात रहेन, कुछू नाहीं करत रहेन। घर से जाइत रहेन तो ऐसी वैसी घूमत रहेन और लौंडियागिरी में पैसा खर्चा करत रहेन, उड़ावत रहेन तुमसे मांग के। लेकिन आज के बाद कान पकड़ित हन भैया, सॉरी बोलित हन, हमका माफ कइ दियो। हे भैया, हम तोहरे गोड़े गिरित हन भैया, हम बहुत गलत किहन है तोहरे साथे। एक एक पैसा अपना घामे छाहे कमाई के इकट्ठा करत रहे हो और हम बहुत बेईमानी करत रहेन बहुत भैया। उठाओ जूता मारो हमका, हम यही लायक हन। आज समझ में आइ गे भैया हमरे। ए भैया, माफ कइ दियो हमका, माफ। आज देख लियो अपने आँखी से तो हमार सब पोल पट्टी खुल गए। हमें माफ कइ दियो, हमें ऐसे नाहीं करे का चाही रहा। ई चुड़ैल कहाँ के हुए जौन बैठी है? एका पता कर रे मोटकी, कहाँ के है? एकर झोंटा पकड़ पकड़ के पटका जाए। अरे दादा रे दादा, भाग ले हियाँ से, नाहीं तो हमहू पिटाई जाबे अब्बे। भैया बहिनी लोग, ऐसे केहू के ऊपर विश्वास नाहीं करे का चाही, चाहे वो अपन देवर हुए, भाई हुए, लड़िका हुए, केहू के ऊपर इतना जल्दी विश्वास नाहीं करे के चाही, नाहीं तो यही मेर हाल होत है। अगर आप सबका वीडियो वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।